ए छोटकऊ। बताओ बड़कऊ। जानत हौ? हाँ। तू बीमार होइके नखरा बनाए लियो, तब बप्पा से हम उनका कहबे, तो बप्पा पैसा देहैं तो माल चीज खाए पाओ जे, नहीं तो आज के बाद माल चीज खाए पावा ना जे फिर कबो। ई बड़कऊ तो सही बात कहो। ठीक है, तो हम बप्पा के जाए थे बुलाए लाई थे। जाओ बड़कऊ, तब हम बनाई। ठीक है। बप्पा बुलाए लाई थे तो माल चीज काटब और खाई पियब, आराम से रहबे। ठीक है। ए बप्पा, जानत हौ? हाँ बड़कऊ, बताओ। वह देखो, हम दुनिया वहाँ के साथ, वह जात रहे स्कूल, छोटकऊ गिर पड़े। अब गिर पड़े? उठते नहीं है। कब गिर पड़े? हम का जाने, उठते नहीं है अब। उठते नहीं है? नहीं उठत है। चलो देखी कहीं। चलो। आओ देखी का होई। हाँ, चलो बप्पा देखो। वह देखो। गिरी है। बता रहा वो खाना नहीं है। बहुत पुराने बनाए हैं। नहीं। गिरे बदी तक बताओ बच्चा से। कहूँ किताबों नहीं लेने हैं। अभी का हो? चलो ठीक है, इनके दवाई ले नहीं, कोई दिखाई दे, झराए फुकाई दे। बजे से तो। बड़कऊ। हाँ बप्पा। इनका बहुत जगह दिखान, कहू डॉक्टर का, कुछ आरामो नहीं है। तो कोनो बाबा अब दिखा दे, दुआ बहुत करवा दो। हाँ, कि तो कोनो नीक बाबा के पता लगाई देखी। हाँ, अब देखो। अब कोई पता लगाई जो सही बाबा हुआ, हुआ दिखाई इनका। पता नहीं क्या है। आखिर नहीं खुलल था। बाबा के पता लगाई। का हाल है भाई? बढ़िया, कहाँ रहे तू एक दिन पर दिखाई के? अरे, ये चले गए ना तीर्थ यात्रा पे हैं। हाँ। और ठीक है? और ठीक है, तो ठीक ठाक से घूम आयो? हाँ, सब बढ़िया पार होइगा है। कै दिन पर लौटो? अरे, आन है हफ्ता 10 दिन पर। छोटकऊ का होइगा? इनके कुछ ये है, तबीयत खराब रही, डॉक्टर का दिखाए ना, लेकिन आराम नहीं है। तो उनको थोड़ी तो कोनो वजह का दिखाई दे बाबा का। अरे, तो दिखाई दे, गिना है संपर्क में यहाँ। नीक बाबा है? अरे, बहुत बढ़िया है। इनका रिश्तेदार का दिखाए ना। हाँ। तो वो सही हमारा मनई नीक कइ दिए। हाँ, तो रिश्तेदार तो सही होई गई? हाँ, एकदम सही होई गई। कहाँ पर भाई है? अरे हाँ, ये भाई अपने अथी तो रहे। एक काम करो। चलो, कौनो भी इनका दिखवाई दई। तो लिहा चलो। हाँ, तो ना कह दियो। वहरन घरा जात रहे ना, फिर बताओ। बताओ। अरे, उनका बाबा का देखवावे के रहा। चलो, दिखाई दी। मिले नहीं वहाँ। नहीं, नहीं, मिली है बाबा, बाबा हैं, चलो। बहुत बढ़िया बाबा हैं। ओ, बड़का उठर दो। बस सबको उठा लो, चलो, बाबा लगे। चलो। दवाई ववाई खाई जाती है। नहीं, नहीं, बाबा सही कही है। अरे बाबा के कुटिया कते दूर? अरे वाह, सामने है, बहुत दूर नहीं है बाबा। हाँ। बहुत जानकारी है बाबा की। जय सीताराम। सीताराम बच्चा, सीताराम। जय सीताराम बाबा। सीताराम बच्चा, सीताराम। बैठो, वहाँ बैठो। बाबा। हाँ बच्चा। मैं कह भाई, देखो कुछ ऐसे लागत है, दवाई ववाई फायदा नहीं के। देखी था। आ गया बच्चा। चलो भैया। बहुत बड़ी शक्ति है बच्चा इनके ऊपर, बहुत बड़ी शक्ति है, बहुत तगड़ी चुड़ैल पकड़े है बच्चा इनके ऊपर। तो देखो बाबा, इनका सही करो। देखी था। आइगा मुर्गा, आइगा, आइगा मुर्गा। 1100 रुपया लागे पूजा करे खातिर। हाँ? 1100 रुपया लागे, पूजा करे के पड़े इनके। तो पूजा करियो तो जोर ठीक हो जइहैं। हाँ, ठीक हो जइहैं। चलो ठीक है बाबा, पूजा करो। ठीक है। ओम जय बांसोली बाबा की जय हो। बाबा। हाँ बच्चा। यह दक्षिणा न देखा। भाई दो बच्चा। ओम बांसोली बाबा की जय हो। अरे बच्चा, बहुत बड़ी शक्ति आइ गई है, अब बचाए ना पाए कोई। जय हो। बहुत बड़ी शक्ति है बच्चा, कोई बचाए ना पाए। बहुत बड़ा परियत आइ गा है, हमार मंत्र थोड़े कम परत है, आपका दक्षिणा बढ़ाए पड़ी, 21,000 रुपया दक्षिणा बाबा कहीं दिए पड़े। 21,000 बाबा बहुत होई। अरे कुछ कम करा जाए बाबा। बाबा कहीं दिए पड़े। कुछ कम करो। अरे कुछ कम कीन जाए बाबा, बहुत परेशान है लड़का ही, बहुत परेशान है लड़का ही। चलो 11,000 दे दो, यहसे कम ना कइ पइबे, क्योंकि बाबा कहेन पूजा बहुत करे के पड़े और बहुत बड़ा प्रेत है। लियो बाबा का दई के मनाओ दनाओ। लियो बाबा, आप जवन है, है, है। ठीक है। सही करो। ठीक है, सही करी थे। जय हो बाबा की जय हो, जय हो बासोली बाबा की जय हो। पीछे हटो बच्चा, सभी लोग पीछे हटो। ओम बासोली बाबा की जय हो। बच्चा, कुछ तबीयत सही भई? जय हो बासोली बाबा की। जय हो, जय हो, जय हो, जय हो। ओम बासोली बाबा की जय हो, जय हो बासोली बाबा की, जय हो बासोली बाबा की जय। बच्चा, हम तोहार कुल नौटंकी जान गए है, अब ठीक ठीक सही होइ जाओ, नाहीं तो अब बहुत बुरा होइ जाए तोहरे साथे, मारब लोटा कपार फाटी जे। ओम बासोली बाबा की जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय। कुछ ठिकाने बच्चा? हाँ, देखे बाबा के चमत्कार। जय हो बासोली। जय हो बाबा की, जय हो, जय हो, जय हो बाबा की। बाबा, फिर लावे पे लड़कवा का? हाँ, बहन, काल फिर लावे पड़ेगा कि प्रेत आत्मा खत्म ना भई है पूरी रूप से। ठीक है, बाबा। ठीक, ठीक। और लड़का कहेन बहुत ध्यान से राखेउ, बगिया वगिया में ना पठेउ। ओम बासोली बाबा की जय हो। जय सीताराम। जय सीताराम। हाँ, चक्कर दिखाई दियो। हाँ, आज का बुलाई ना हम बाबा। हाँ। बाबा बहुत सही हैं। बाबा बहुत सही हैं। ये बता सही है? हाँ, ये कहूँ मिल गयो तो बाबा बता दे, बहुत सही है, देखा था। बाबा, बाबा की जय हो। जय हो बाबा की जय हो। आगे आओ बच्चा। आज बाबा फिर देखो, दिक्कत तो नाहीं रही है, लेकिन देखी थे, देखी थे। जय हो बासोली बाबा की जय हो, जय हो बासोली बाबा की जय हो। बच्चा कुछ दक्षिणा निकालो, बस थोड़े दिन के प्रेत आत्मा और बची है, आज सही कइ देबै। दक्षिणा बाबा आजू लागे? हाँ बच्चा, आजो दक्षिणा लागे। कतेक लागे? बाबा, 11,000 दे दियो। अरे कुछ कम कीन जाए बाबा। ये 21 से 11,000 दे दियो, जोन दिए कोई। आज बाबा से जाओ, कम करो, जाओ, हम बाबा, जाओ। हाँ। अरे कुछ कम कीन जाए। 5100 दे दो, यहसे कम ना हो पाए। जाओ बच्चा। बाबा लगे नगीचे से बात करो। अरे बाबा, हाँ अरे कुछ कम कीन जाए, लड़का है, सही होइ जाए। बच्चा, जब 11,000 से 5100 करे ना। 500 रुपया ले लिया जाए। नहीं, 2100 दे जो, आखिरी बार बताए जाना है, अब यहसे कम ना होई। अब तो ना लावे पड़े, एकदम सही हो जाई। सही है, सही कइ देबै, एकदम सही हो जाए, आज कुछ ना लावे पड़े। ओ। लियो बाबा का जाओ दक्षिणा दियो। बच्चा, ई बाँस पकड़ो। लियो बाबा का आज दक्षिणा दियो। लिया, लियो बाबा। कहो बच्चा, लई था। आज लड़का के हाथे पैसा देवो, आज हम वैसे पैसा ना लेबै। दे दियो। जय बाबा, जय बाबा। जाओ बच्चा, रुक जाओ, एक चक्कर हुआ अभी बस। जय हो बासोली बाबा की जय हो। बस, अब सब प्रेत आत्मा खत्म। तो बाबा, अब चलिए था फिर। हाँ, ठीक है। जय सीताराम। जय सीताराम बाबा। जय सीताराम, सीताराम।